का रे माई, अबकी सरसैया निकरी बा कुछ कि नाय? नाही भैया, अबकी सरसैया बड़ी नीक रही, निकरी बा 10-12 बोरिया। अब पुरहर डांठ भरा हा भैया, तब त नाय पीट मिली ही। कहन जब कुल टहली से फुर्सती होइ जाए, तब वही लागे फैलहरे दिने में का पीटा जाए। अब जनते रहे भैया, वैसे ती इकट्ठे कुल टहल भदरान रही। चना काटे के रहा, सरसों काटे के रही, लाही काटे पीटे के रही, मसूरी न काटत त ऊ झरी जात खेते में। आ सबसे ज्यादा रखवारी त चनवा के करे के पड़त रहा भैया। अरे माई, यही के मारा तो मचाना बनाई देहे रहन कि वही बैठ के रखायु। अरे भैया, 24 घंटा तो हम वही खेतवे में रहत ही रहे। मुला दुपहरिया मुहे खाए वाए के वलरी जाई तिनची, बस वतनेन में आवे का जनी कवन चनवे उखारी लाई जाए। अब भैया हम बूढ़ ठेल मनई राती के रखाई नाई पावती रहन डर के मारा। जनते है ऐसे दिमारे बड़ाइल के उधिरिया न है। तो मुँह अधियरवे हम भागी आवत रहन। अब वही वतने मौका पाए जाए, भतार काटिन उखारी लाई जाए चनवा। ये जानी लिए भैया, आधन खेते चना हाथे लाग बा, आधा तो एहरिन वहरी के मनई चोराई लई गए। चला माई, कौनो बात ही नाई ना, तब तो एकाध बोरिया निखरई हुए चनवा। नाही नाही भैया, दुई बोरिया चना निखरा बा मुँह बंधी। तब बस और का हुए, वतना तो बहुत बा सलिया भर की ताई। हाँ भैया, अबकी जाए लागे बम्बई तो लेहे जाया 4-5 किलो, राती में बिये दिया, अभी नौखा चबाई लिया करे। अरे माई, के हियाँ से लाद के लइके जाए चना वना, वहीं खरीद लिया अबकी। अच्छा माई, गोहुआ तो निकरे बा खाए भर का कि ना? नाही भैया, ढेर बोवई नाही रहा, 3-4 बीघा रहा, मुला जवन रहा भैया तवन नीमन गोहूँ रहा, 40-50 कुंटल निखरा बाय। चला बहुत बाय अम्मा, सलिया भर का खर्चा चली जाए और का चाहे। अरे भैया, बहुत लागे तो 3-4 कुंटल लागे खाए में, बाकी तोहार मना कहे तो बेचवाई लिया, 2-4 पैसा जवन आवे तवन जमा कई दिया बंकवा में। मसूरियो पुरहरे बाय, चनवा पुरहरे बा, और केरइयो बोई रही भैया, केरइयो बढ़िया अबकी फरी रही। एकरे माने माई दाल वाली खरीदे के नाय ना अबकी? नाही भैया, जब घर ही बा दाल त का हुए खरीद के। चला बढ़िया बा, 2-4 पैसा जवन बची जाए। त माई जवन पैसवा हम अबकी लाए हई कमाई के, ले जात हई बैंक में जमा कर आऊ। बस 4-5 हजार धई लिया थई बहिरे, अपन छुटुर पुटुर खर्चा जवन रहे चले। और जाए लागब त भाड़ा किरावा के ताई निखारी लियब। हाँ भैया, का करबा घरे धई के पैसा, बैंक में धई दिया, 2-4 पैसा बियाजी में बाढ़े। हाँ माई, टुनटुनवा के माई के दे हई कुल पैसवा, अब आज लइ ली जाई जमा कर आई। अहे भैया, तिनची खावा पिया करा नीक के, काहे से भैया दहिया बनी रहे तो सब पूछे, ना केउ पूछे वाला नाई ना। अरे माई, खाई तब। माई त टेंशन ना ले, तुअर पतोहिया हमार खाए पिए के बहुत ध्यान रखत है। दूसरे तीसरे मुर्गा मछरी बनवावा करत है पतोहिया से। बस भैया, तोरे सब जने खुश रहे और हमका का चाही। अरे के बा हो घरा में? के हुआ बहिनी? चली आवा भीतरिया, खुला बा दरवाजावा। अरे बड़की भौजी, तू हुआ? अरे टुनटुन का बाबू, ठीक आई गया भैया? अरे बड़की भौजी, हमाई का भवा रहा, हम तो ठीक है। वह टुनटुनवा का माई तो कहती रही कि हमरे टुनटुनवा का बप्पा बीमार है। अरे नाही भौजी, एक दिन देर समकियन नहाए दिए रहन, वही से बुखार चढ़ा रहा, और तो हम भला ही चंगा है। अरे नाही नाही भैया, अच्छा भा कि भला चंगा है, भला बीमारी कौनो बढ़िया चीज हुआ था। मोला बहिनी चटकिलिया तो हमसे कहती रही, हमरे टुनटुनवा का बप्पा बहुत जोर बीमार है, भर्ती है जिला अस्पताल में। हइये कहत है हम भला चंगा है, का जानी चटकिलिया हमसे झूठ बोलती रही। अरे भौजी, आवा बैठा, काहे खड़ी है? अरे नाही भैया, बड़ी टहली बाटे, फिर दोबारा कहियो आउब तो बैठा। वैसे टुनटुनवा का माई कहाँ है? अरे मोटका दुलहिन, नहीं भीतरिया होए, जा देखा। हाँ भौजी, देखा घर ही में होए। अच्छा ठीक बा भैया, जात हई मिल लिया, बनोई तिनची काम रहा। हाँ हाँ, जा भौजी, जा, जा मिल लिया। आवा करा भौजी, तू तो अउबे नाय करतू। कहाँ पहिले रहा, आवती रही, बैठती रही, घंटा घंटा बात बात कहीं होती रही, हंसी मजाक होत रहा। अब तो कहियो देखाई नाय पड़तू। अरे भैया का करी, पहिले रहा त अकेल रहन, त बूढ़ा के लुक्का छुप्पी चली आवती रहन, आपन बैठी रहती रहन, बतलात रहन यहर वहर। देवरनिया आपन करती रही टहल बूत। मुला भैया अब अलगे होई गए है, अब तो कुली भार अपनन खपड़े पे आई गई बा, तब कहाँ मौका मिले यहर वहर घूमे का। हाँ हाँ मोटका दुलहिन सही कही, जबले एकमा रही तबले खूब मजा किहू यहर वहर घूम घूम। कि जिम्मेदारी का हुआ था। हाँ बूढ़ा सही कहती है, तबे तो मौका नाय पाई एको मिनट के। हुआ था भौजी, ऐसे हुआ था। अब भैया का कही, अब पतोहियो तो आवे लागी। अच्छा अच्छा, झिनकुक दुलहिनिया। हाँ, अब पतोह छोड़ के जाता तो नाय बनती हर वहर कहूँ। हाँ, तू सोचती होबू कि हम जाए दूसरे हियाँ बैठी, और कहूँ कि हमरे पतोहिया के नाय आए के सिखाई पढ़ाई जाए। अरे बहिनी, बुढ़िया कैसे जानी गए? अरे मोटका दुलहिन, हम कुली जानी थी, काहे से ऐसे हमहू करती रहन ना। लिया बहिनी, हम तो झूठे डराती रहन। मुला बूढ़ा हमरे महकै निखरिन। अच्छा बूढ़ा, जात है, जाई टुनटुनवा के माई से मिली ली, बहुत जरूरी काम बा बस। तब जाई वही लागे अपने घरे। हाँ, हाँ, जा भौजी, जा, जा, घर में होए, जा मिल लिया। आज ना हमार पैसा दिहे त देखा इनके भतार काटो काव करी थी। 3 महीना से लइके बैठी है, देख नावै ना लेती है। एसी कई टिकट कटाया, बलम रियल गड़िया से आया। एसी कई टिकट कटाया, बलम रियल गड़िया से आया। रहिया मा ज्यादा जिन बोला बतियाया, रहिया मा ज्यादा जिन बोला बतियाया। सोची समझ के राजा रहिया मा आया, सोची समझ के राजा रहिया मा आया। सौतन से आँखी ना मिलाया, बलम रियल गड़िया से आया। सौतन से आँखी ना मिलाया, बलम रियल गड़िया से आया। एसी कई टिकट कटाया, बलम रियल गड़िया से आया। एसी कई टिकट कटाया, बलम रियल गड़िया से आया। अरे वाह रे दुलहिन, तू तो बड़ी नीक गौनई गावत। अरे चाची, तू कब आई? आवा बैठा। अरे मोरी मैया, देखत यहाँ बहिनी, चटकिलिया त मेर मेर का आइटम बनत बा। मछरी अलगे बनत बा, कलौंजी अलगे बनी बा, भात रोटी बनई बा, आ दशहरी आमो खरीद के आए बा बहिनी। एकरे माने बहिनी टुनटुनवा के बाबू पुरहर रुपया अबकी कमाई के लाया है। हाँ, तबे तो चटकीला रोजे मेर मेर के बनवावत खाती है पतोहिया से। अब तो बहिनी टेंशन नाहीं ना, अब तो हमार रुपया मिलिन जाए। चाची पिढ़ैया दी, बैठा। अरे नाही दुलहिन, बैठावा ना, वनही तोहरे बूढ़ा से तिनची काम रहा। कहाँ है बूढ़ा तोहार, बलाऊ तो तिनची। अरे चाची, बूढ़ा तो बहरवा बैठी है खटिया बिछाए। का जानी बहिनी, हमें तो नाय भेटानी। अबहीं के गई है, वही बैठी हुई है, कहीं चल थई दुआरवा जुड़ाब तिनची। अरे चाची, अबहीं ले तो यहीं रही, मछरी वछरी तली नी पलेटे में, फिर लइके गई वही खाती हुई है। अच्छा, अच्छा, अबहीं यह जाती नहीं है। हाँ, हाँ चाची, अबहीं जैसे वही गई तैसे तू आयु। अच्छा चला ठीक बा दुलहिन, जात है फिर मिल लियो बन से वही बहरवे। हाँ चाची, कहत तो रहन बैठे तू, खाई लिया तू एक आध पीस मछरी वछरी त जा तू। अरे नाही दुलहिन, पूछ लिहु जाना, हम खाई लिहन। जाए बहिनी, पहिले आपन पैसा मांगी, मछरी वछरी खाम बिराज जाब तो पैसा न मिले। अच्छा जात है दुलहिन, जा फिर चाची ना बैठबू तो। तली के जब खाई करहिया मा, करहिया मा, बड़ा मजा आवै मछरिया मा। तली के जब खाई करहिया मा, करहिया मा, बड़ा मजा आवै मछरिया मा। वो देखा या ना, कई चटकिलिया भतरा काटो। 3 महीना से हमार 500 रुपया लेहे है, दिए के नाव नाय लेती है। अब बहिनी रोज बाजारी से मुर्गा मछरी लाई लाई काटती है। चल थई यही लागे आपन पैसा मांग। कहो चटकीला। अरे मोरी मैया हो, ये तो मटका हुए। लाओ मछरिया जल्दी से लुकवाई। हमार पैसा दियबू कि ना दियबू? आ वही मछरिया कहाँ लुकवावती है पलेटवा महके? तू जानत या हम देखत ही नाय है। रोजे के रोजे तू मछरी मुर्गा काटत यह, और हमार 500 रुपया नाय दिए के नाय लेती यह। अरे नाई बड़की दीदी, तू गलत समझती है। एका तो हम दखिनाही खेस मांगी के लायन है मछरिया। राम दे बड़की दीदी, 3 महीना से हमरे घरे मछरी मुर्गा बनई नाय न कहिए। अच्छा, और का बड़की दीदी, तोहरे कहे विश्वास ना हुए तो जा देखि आवा। देख के तो आवता है चटकिलिया, बनाए तो बा तोहर पतोहिया एक कराही मछरी भर के। अरे मोरी मैया रे, मटका कब हमरे घर में घुसरी गई दादा, कुल देख ली। अरे का भवा बड़की दीदी, काहे चिल्लाती है इतना जोर जोर से? राम दे सोवत ही रहन उठ के भागे। अरे बापा रे, यह आए के फाटी परी यही टाइम पर। लिया दखिनाही आई गए। अब दखिनाही तो बतौबे करे के काव सच बा काव झूठ बा। केस सच झूठ बड़की दीदी? करे दखिनाही तो मछरी दे है चटकीला का बनाई के। अजय हमार बड़की दीदी, एक महीना से हमरे घरे मछरी बनी नाई ना। अपना खाइन के ना जुहात बा, हम चटकीला के दिए जाब। सुनी चटकीलिया, अब कवन झूठ बोलबो? नाही बड़की दीदी, वनही बूढ़ा हमार मछरिया मंगाए रहिन सरसों बेच के। हम जानत ही नाई रहन बड़की दीदी, ना तुमसे झूठ ना बोली। अरे चटकीलिया, भगवानो से तिनची डरा, काहे इतना झूठ झूठ बोलतिया? नाई बड़की दीदी, अब की हम एकदम सही बोलत है, झूठ नाई बोलत है। अच्छा, उ कुल छोड़ा, ई बताओ, हमार पैसवा देबू कि ना देबू? अब का बताई हो बड़की दीदी, तोरे कहे विश्वास ना परे, हमरे टुनटुनवा के बप्पा बहुत जोर बीमार है अबही। अच्छा, हाँ बड़की दीदी सही कहत है, चाहे जाके पता कर लिहू, अबही जिला अस्पताल में भर्ती है। हाँ हाँ, देख के आवत है, वही तख्तवा बैठाए है। अरे मोरी मैया रे, कब ये मटका हमरे घरा पहुँच गई रही। अब अब त कुल भंडा फोर होइ गवा। अब कवन झूठ बोलबू चटकीलिया? कल्ले में हमार 500 रुपया निकाल के दे दिया, ना फिर आज भलमनसी बिगड़िन जाए। 3 महीना से दौड़ावत यहाँ, आज दियाबा, बिहान दियाबा, परसों दियाबा। अरे बड़की जिज्जी, तुहू पाला परी गयू, एकदम हमहू इनके पाला परी रहे। राम त कहत है बड़की जिज्जी, हम तो इनका भूले में उधार न दी। ये खाली लिए जानत ही, दिए नाहीं जान। का कहती है चटकीलिया, देबू कि ना देबू पैसा यार? टुनटुनवा के बप्पा कहत रहे कि कुल पैसा कमाई के लाए है, वही टुनटुनवा के माई के देहे है। तो अब ज्यादा हमसे होशियारी ना देखाई चटकीला, कल्ले में जा पैसा निकाल के लावा हमार दिया। जात है ले आओ बड़की जिज्जी, का इतना ऐंठती है? हो देखा बहिनी, 3 महीना से 500 लइके बैठी है हमार, अबही कहती है ऐंठा ना। गई बहिनी हमसे कही, "अरे बड़की जिज्जी, हम बहुत मजबूरी में हई, हमरे टुनटुनवा के बप्पा बहुत जोर बीमार है, दे दिया 500 रुपया, तुमका हम लौटाए दियब दुइये तीन दिन में।" तब से हो देखा बहिनी, 3 दिन से 3 महीना होइगा। ऊपर से कहती है बहिनी ऐंठा ना। आजकल के जमाना में बहिनी कर्जौ दिया, ऊपर से चार ठो बतिया सुन। हाँ? हना लिया बड़की जिज्जी अपन 500 रुपया, और ज्यादा गर्मी ना देखावा हमका। हाँ? हाँ? Oh, no, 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 no.